का सारे? अब सारा उठाया ना चलाए रहे ही में, हाँ? अरे सारे तोर महतारी जौन है, तोका ना पूछत, कम से कम हमहीं पूछत है ससुर। अरे दलिद्दर है का, एकदम कुछ बोलता हूँ ना सार। अरे ले, खाए ले जौन है, बिहान चूनी चोकर मंगाओ तो खियाओ, ले खो सारे। ले तोरी बहिन के सारा, खाता काहे ना है? ओहो, बाहर मुँहा का सार घुमाए बाटे रे। खाए ले रख गया रे। देखा सरवा के। ना खाबा? ना खाबा तो है, के मुँह हमको दिया भान निपोर जाबा सरऊ। जिन खा जा। हमहू सार अपने जीव के जहमत पड़वा, फड़वा सार रखे बाटी झूठे। पियौबन करी का सारे के। अब सरऊ पियौबन करब, मर जाबा सार उठ चल जा। दादा हो। का रे? कहाँ जात है? अरे सारे ठीक बा, अपने ओरी बताओ का हाल बा? अपना ओरी ठीके ठाक बा। अच्छा, गोरू भैंस को कोई पानी के हेक ना सारे, तहूँ टोला था दुआरे दुआरे, हाँ? नाही करे, कोर पानी तो बहुते आवत है भैंस की। अच्छा, भैंस आवत है, चल ठीक बा, हम रह के कोई रो ना ली। हाँ? तोरे जिम्मे बा का कुल, ताले ठिकाना करब का? हाँ, बस ये हमारा कुल जिम्मे लड़कवा करा था, लेकिन हम तई ढेर अब देखी ताकि थे। अब जब ना रहा तो सारे करबे करही का। का बुढ़ाई में जीरा देहे है दादा? का जीरा देहे पागल सारे, जब ले पौरुख हो तब ले करत है, ना पौरुख रहे खुदे करही अपन घर। तोरे उम्र पाड़ी रहन दादा, हमरे देखा तो हम बैठाई देहे है, बस बैठ खाली चापत हन की। अरे छोड़ सरवा, हमरे ताकत वो तोहरे दादा के जौन हो, खावा पिए शरीर ना बा। हम सही जौन हो शाम के खात रहे, चना मटर और जौन हो रहरी के दाल होत रही घरे के। अब तो सरवा आँखी देखत ना मिलता। अच्छा चली कोई ना दे। ना दे देता, अच्छा। अरे यार, तुम लेकिन एक दादा ना, एक बात सुनत रहे तोहार। का? अरे दादा, ई कहत रहे ना। हाँ? सुने की पटाए है। तब छोटी बेटी का मारा फराव जवन करके भाग निकल जावा था। अरे तोहार मार खातिर हमें बताए। कवन कहा था साहब? हाँ? दादा, कवन? उनकर लुल्लू का लड़कवा। आवा जब बुजुर्ग भाई का वहाँ हम उनके घरे चली, उनके बाप से कही थे। सही बात है दादा। अरे भग सारे, नहीं तो पागल है का रे? बेटा सारे बकचोद है, हम ऐसन काम कभू कर सकी थे? बकचोद ना है, हमें मालूम है, भगवान से हम देखे रहे दिए तो हैं। मारा बुआ गमन को भाग सारे हमरे दुआर था जुए थे। अब हम चापम मर जाबे सारे। अगर हम मार दे भगवान कसम, हम बाबू को मार दे भगवान। हम दादा देखे रहे। अरे, घोड़ा सार हट जाए, अंड कसंड बात हमसे जिन करे, समझा? हट, हट, हमरे दुआर से हट जो, हट, हट, हट। उल्टा सीधा सार बोलत है। बुढ़ऊ गए, चलत ही उनके घरे, अब उनके पतोहिया से बतियाब। ए भौजी। कहो। कहा थी ना? हाँ। बैठ जाई? बैठ जा। बुढ़वा को हर गए। हाँ, गए तो। ई कहत रहे भौजी ने? हाँ। आज एकदम रसगुल्ला के लागत हो। हाँ? भगवान कसम। रोज चुड़ैल लागत रही है का? नहीं, चुड़ैल ना लागत रहो, ई कहती ने? हाँ। आज बहुत टॉप लागत हो। अच्छा? हाँ। तब का इरादा है? हम एक बात सुनी है ना? कौन बात? धीरे धीरे तू अपने लगत ना। हाँ। बुढ़वा पटाए। का? ना भौजी। का कहा? कहती ना, लगत अपने बुढ़वा पटाए बा। नदी गाड़ो दहेजरू के नाती, तोहसे कौन कहा सा कि हम अपने बुढ़वा के पटाए हई? हाँ, देखा। भौजी रे, हमने लवंडा वही करत हई, तू बुढ़वा के पटत हऊ। मतलब हम सबके लवंडा भर का जौन लड़िका है गाँव का, हम सबके पटाई? हाँ? भौजी, भौजी, तोहार माछ खात हई, भगवान सब हमें बतावत रहा, बुढ़वा तू पटिया पैसा वैसा खूब देते बुढ़वा। ऊ हमार ससुर है, वो हमें पैसा ना दिया, दाल सब्जी ना लिए तो तू लिया के देबा? आउ सब पूरा गांव घर लिया के देही, के देही? हाँ, कहीं पड़ोसे का है का कि हमके लिया के दिए तो गलत है? भगवान तुम तू गलत मानत हो, हम देखे रहे। देखे रहे? हाँ। कहाँ देखे रहे? उठ, उठ जल्दी, मोटा उठ, ए, उठ, ए, भौजी। उठ पहले। भौजी, अब गलती है ने। धीरे, धीरे। जैसे तू बुढ़वा पटियाऊ ने, वैसे तो इधर हमसे पड़ गया तू, हम स्वर्ग में चला जाई। आज तो अरे आ गया ना, तोहर दोनों टांग तोड़ के फेंक दे कुआं में, और तोहर गर्दन का पता न चली कि कहाँ गर्दन। भौजी। उठाई का, मारा ईंटवा से ना खपड़िया फाड़ जाई। आए ना भौजी के पटावा। चूटा देखत, गुड़ देखत मनता ना, चूटा लगे चालू हो जाते। देख लेंगे मैं बुढ़वा ना है, कतौ चला गया ना, तो 75 जने में दुआरे पर लाइन लगावे लगी, अपन दुआर चलती घेरवावा। का जानी कहाँ गइन, हमार जान के खात ना बाटुन। का करता हूँ, अपन काम धाम करत हुए, खाना पीना के इंतजाम करत हुए, संझा होइ जइबे। हाँ। अरे नई दुलहिन के सैया बलम दुपहरिया बिताइला हो। हे आवा बिताइला दुपहरिया बिताइला। ए बुढ़ऊ। अरे नहीं। पूरा गांव भर में जाके वायरल करे होगा का? का, का? ई पहले बताओ, कैसे सबके पता होगा? का बे? का कि हमरे तोहरे में चक्कर। अरे बाप रे, हमहू कहत रहा, मिला सरवा, का जनी कैसे कौनो सारे वीडियो ना बनाई लेहन का रे? का? अरे बाप रे, कैसे कुछ जाने हैं? तोही दारू के नशा में कहे होबा। अरे भगवान जाने, हम अपन मास बाबू मास, हम कहू कुछ कहे नाहीं, कैसे सारे जान जात हैं, पता नाहीं कुछ। अभी जान ला कि उन्हन तो जान गई ना सो। अब एको दिन तोहरे बेटवा के फोन लगाए के कह दे हैं बुढ़ऊ ना, तो जान लिया तू घरे में रहबा ना, तब रहे बाद और कुटिया ना तो भीख तो तू मंगबा, तोहर बेटवा निकाल दी घरे में से। बा बड़ी कोप भगवान, कैसे सारन के पता चल जात है, हमरे समझ ना आवे। अब लाते खाई जाए कोई का। तू तो तू लात खइबे करबा, बाहरे निकाल जेबा, लेकिन संगे संगे हमहू लात खाई। अरे राम हो राम, कैसे सरे जानन, बड़ी समस्या बा। सारे मोबाइल आजकल जमाना फैला, टूटक ना सारे टहरत हन चारों ओरी, कौनो वीडियो न बना यही से तोहे मना कैला कि ज्यादा जिलेबी छाने के कोशिश मत करल करा, लेकिन तू हमार बातें कहाँ मानता? अरे बप्पा रे बप्पा, बहुत कही थे कि जौन हम दिने में कुछ दिन बोला कर, लेकिन तू दिन दहाड़े अंड कसंड बोले लगा तू। हम कहाँ बोलीला? अरे हम ही, तू ना बोला था कि हम बोलीला? हाँ, कुल हमरे गलती ना बा, तू हमरे बतावा कुल, हाँ। तोरा रहना जरा, तोरा बुढ़ाई में और जवानी छीटे हैं। अरे बाप रे बाप, बका तू हाँ न कहे हो, तू हम का करे, तोरे फेरा में पड़बे करी भगवान। का कहा? अरे कुछ हम ना कहे, चला चुप रहा, जवन होई देखा जाए। अब राम राम करा, ठीक बा? राम राम करी? अब तो देखा थी काल तोहर नियरात है, तोहार तो तोहार हमरो। अरे बप्पा, बप्पा, तो हमारा जाए दे, सारन के छोड़ा जाए दे। हाँ। आज के बाद तू वहाँ सुतिया, हमरे लगे अइहा मत। आ खाना मांगे कोई ना तो हम तोरे अथुआ में भेजवा देम, कुटिया में खाना, जौन कुटिया बनाए है तू। बाप, हाँ, ठीक बा, आज के बाद ना, दुआरे, आज ओ घरे जइहा मत, दुआरे ही रहिहा 24 घंटा। आज के बाद ना, छोड़, आज तो कम से कम रच के और लगा छड़िया, हेरिया, बस, बस आज के बाद कुछ न बोलब। फिर तो मन से दिया आज तो ना, आज बस, आज लास्ट। बहुत हमके फांसी चढ़वाए के दम लेबा। हम ना अरे चढ़ब। बप्पा रे बप्पा, आज ही कहे भगवान आवत भर और बाकी चल। अब हम ही कंट्रोल करे के पड़े, का बताई। अरे बापा रे बापा, बा बड़ी आफत।